हाँ घटल्लू भाई। अरे 12वीं के पेपर ओपर होइ गए बा यार, जाई यार नाना वाना के थोड़ा घूमि आई यार, थोड़ा मूड वूड फ्रेश कइ ली, पढ़ लिख के जो भी आएगा भाई। हाँ यार, तू टेंशन नहीं लिया, लड़किन के नंबर यार तो इतने खूब ढेर गुले लेके हो यार, तू बांटो पूरे टोला मोहल्ला में। का भैया, काहे साइकिलिया लाद देहो भाई? तोरे मन से का है भाई? अरे भैया, हमार मतलब ई ना यार, हमार मतलब ई बा साइकिलिया लेहो तो ओकरे ऊपर बैठ के जाओ भाई। रोज भैया एकरे ऊपर हम लदा रही थी, आज का अपने ऊपर लाद ले ही। यहू जल्दी होइ जे भाई, हमहू जल्दी होइ जे। अच्छा। और बिगाड़े के थोरो बा भाई, तेरे मन से खरीदे ही। तेल गिरीस फ्री में थोरो आवत भाई। कैसे कैसे मनई रहत यार, कुछ पता ही नहीं ना। बल्ले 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 हमार टूट गए, बल्ले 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 बल्ले। काहे नाचत हो भैया? हमार हाथ टूट गए, बल्ले बल्ले बल्ले। यार, सबका यहाँ टूटा तो फिर भी हो यार, कैसे खुशी हो यार? हम खुशी है और खुशी है, बल्ले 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 बल्ले। पता नहीं कैसे कैसे मनई रहत यार। बल्ले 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 बल्ले। हेलो मम्मी, ई नानक कौन गाँव आटे? यहाँ मनई कांधे पे साइकिल ढोत है, आँख फूट जात है, बहुत खुशी होत है, जान पड़ता है पूरा जग जीत ले हैं। कौन गाँव है मम्मी? नाना नानी, ओ नाना नानी, नाना नानी, अरे नानी हम आ गए, आ गए, आ गए। पालागी नाना। काहे मारता हो नाना? ई आशीर्वाद दिया तहन, आशीर्वाद। ये है मेरा आशीर्वाद दिया। हाँ। नानी पालागी। नानी तू आशीर्वाद देते हो ना? नाहीं, हम जान के मारत ही। काहे के नानी? नानी भुलाए करे ना, तो दिन के बाद आता नानी घरे, एक ता मारत ही। अच्छा, तू मार के आओ, आओ, बैठो, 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 आओ, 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 बैठो। जा, पान पत्ता लेके आओ भाई के ताई। हाँ। लियो, पियो पानी। हम जाते हैं, हमका काम बा। ठीक है नानी, ठीक है। लियो नाती, पनिया पियो। ई नाना पानी और मिठाई के नाम पे चप्पल और भूसा हमका खवावत हो। तू जौन चप्पल देखत हो, चप्पल आई, सबसे महंगी मिठाई है, 600 रुपया किलो है। ई 600 रुपया किलो मिठाई है? हाँ, अभी उबाला पानी आए। हाँ। हम नाना लेकिन एका खाब पियब ना हम। नहीं का तो पिए के पड़े, का करे मंगाया तो महंगी मिठाई। हम नाना ना खाबे। नहीं पिए के पड़े। अरे हम ना खाबे। ले मीठा खाओ। अरे हम ना खाबे। कैसे ना खाबो? कैसे ना खाबो? कैसे हम ना खाबे नाना। कैसे ना खाबो? अरे ना खाबे नाना। हम ना खाबे का। अच्छा चलो ना खाओ, ना पियो पनिया। हाँ। तो खाना मत खा लियो। हाँ, खाना खा लेब नाना। चलो, हाँ, खाना ले आओ रे, खाना खाए। लाओ पानी पत्ता लाओ। पानी के नाव पे जूता और चप्पल और भूसा खवावत है हमें। खाना खा लेब लेकिन चलो, हाँ, खाना खाओ, चलो, उठो। जोर के भूख लगी है नाना, हमें पता नहीं क्या करना है। रुका, अम्मी के लगे फोन लगाई थे। हेलो, हाँ अम्मी, कौने नाना के यहाँ भेज देहो, पानी वानी में सब भूसा चप्पल हमें खवावत है, कुछ समझ में ना आवत है। अच्छा ठीक है, रखो, नाना आवत है खाना लेके। समझ में ना आवत है, का खवावत पियावत है हमें। नाती। हाँ नाना। ले चलो खाना खाओ भाई, खाना आओ भाई ये तू। ई नाना, हम इतना का कूड़ कबाड़ बटोर लेके आवत हो नाना, ई कुछ समझ में नहीं आवत है, का भाई कूड़ कबाड़ बटोर लावा? कूड़ा कबाड़ है? का भाई नाना, फिर भी बताओ। ई शाही पनीर है, ई। ई शाही पनीर है? हाँ, ई शाही पनीर नहीं नाना, ई राखी है। ई तंदूरी रोटी है, तंदूरी रोटी है। ई अबे साले। तंदूरी रोटी। अरे बड़ी मजा है खाए में का। अभी मक्खन आया, मक्खन लावा ना। ई मक्खन ना है नाना, ई साबुन है, साबुन। साबुन, ई देखो, ई एका तो हम जानते हैं, उबाला पानी है भैया, उबाला पानी आता है। सुनो ना, तोहर मन के बात जान लेन, का चाहते हो? का हो? अचार बिना नहीं खाता हो ना? हाँ नाना, अचार भाई मंगा अचार भाई लेके आवत हो भैया। वही खा ली नित्ता। चिंता, अचार लेके आवत अचार भाई लाओ, दे दियो नाना, हमने खा ली वही। हमरे कहीं कहाँ अचार पकड़ लगे, तब तक लाओ, मम्मी लगे फोन लगाई। हेलो, हाँ अम्मी, कहाँ भेजते हो नाना के यहाँ? राखी कहता है शाही पनीर आटे, कंडी कहता है तंदूरी रोटी आटे, भूसा लेके आवे चाहता है उबाला पानी आटे, सबने कहत बटे मक्खन आटे, बढ़िया मस्त भैंसी वाला। कुछ ना समझ में ना आवत है नानी कहाँ भेजते हो। चलो ठीक है, रखो, अचार लेके आवत है नाना। नाना हमरे कहाँ है अचार लावे, अब मजा आ जाए खाए में। अचार के नाम पर देखो फिर काव लाइक they दी थी। आवत होई। ले आओ नाना अचरवा। हाँ नाती, लिया, खाओ तो खाबा, अचार आइगा, लिया। बढ़िया अचारा खाओ। ई पक्का नाना कलमी आमे का अचार आटे। हाँ भैया, दशहरी आमे का अचार है, दशहरी आमे का अचार है। हाँ, ई कहे से लंबा लंबा ही होगा कलमी खानी। हाँ, दशहरी आमे का खाओ, खाओ। नाना, बताई। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। हाँ नाना, बताई, लेकिन इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। काहे? ई नाना कपड़ा धोला बुरुस आटे। हैं? ई बुरुस आटे, ई आम वाम नाटे, नहीं अचार फचार नाटे, दसेरी पसेरी हमका खाब नहीं कर ली सब। बढ़िया दसेरी आम आ जाओ भाई। ना, हम ये का सब ना खाब। या हो, हमरे बस के बात नहीं ना, हम खाब ना। या हो, या हो। हे प्रभु। हे प्रभु। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? हम ई कहाँ भेज दिया हो हमका? यहाँ कूड़ कबाड़ खाए के पड़ता है नाना खिया तो। यहाँ कच्चा कच्चा बैगन खाए के मिलता है, भूख बहुत तेज लागे। मम्मी, कहाँ भेज दियो? यहाँ कूड़ा कबाड़ा दियत है, जूता चप्पल भूसा कंडी संडी से बतावत है, शाही पनीर निपोर पनीर है, भूख बहुत तेज। ए राजा, हमके बनारस घुमाई दा, चल के गोदौलिया के पनावा खियाई दा, चल के गोदौलिया के पनावा खियाई दा। राजा, हमके बनारस घुमाई दा, ए राजा, हमके बनारस घुमाई दा। एक ठी हमार मदद कर दिया। कौन मदद कर दी? हमरे भूख बहुत तेज लागे, कच्चा सच्चा बैगन खाए के पड़ता है। बच्ची, हमका खाना दे दिया। काहे मारत हो बच्ची? अब हम तोका भेजे, तोहर कितनी मिर्ची लागे? काहे के मिर्ची लागे? और कुछ ना कह सकते, बाबू कहा, सोना कहा, डार्लिंग कहा, तो हमसे ब्याह कर लिया। पागल। दुल्हन बना ला ना तो दूसर लेके जाई। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। बात कुछ समझ न आए, कमी का हमने पाई। हमका हियाँ कुछ पूछो मनई से तो उल्टा सीधा बताओ, सब ऊटपटांग बताओ, कुछ खाना पीना मांगो तो उल्टा सीधा सब बतावा कर दी, कुछ हियाँ समझ में ना आवता है। और भूख इतनी तेज लागे, कावड़ एकदम पेट में कुड़कुड़ कुड़कुड़ होता है, कुछ समझिन में ना आवत बाटे। हियाँ कोनो होटल वोटल मिल जाते, वहीं कुछ खरीद के खा ली तो मम्मी, का बताई, कुछ समझ में तो बहुत बेकारे गाँव में भेज दे मम्मी। कोनो शरीफ मनई आवत है मम्मी, रखा फोन। भौजी के मरखावा का जरावा, होली में दीवा। भैया नमस्ते। नमस्ते, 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 नमस्ते। काहे इतना भैया मारा? ई आशीर्वाद दिया तहन। अच्छा, आशीर्वाद है। हाँ, आशीर्वाद दिया तहन। अच्छा। हाँ। तो भैया काहे चड्ढिया मुड़वा में पहने हैं? चड्ढिया? हाँ। हम चड्ढिया मुड़वा में पहनी थी। काहे का? जौने घाम ना लागे मुड़वा में। अरे भैया, तनी रतिया में कौन घाम लागे? हम हरदम पहले का, रात दिन पहले नहीं देखा। हाँ। अच्छा। हाँ। चलो, एक सब छोड़ो, ये बताओ, तोरे गाँव कौन होटल वोटल बाटे? होटल? हाँ। हमरे यहाँ दू दू होटल है यार। दू दू होटल बाटे? हाँ। कौन कौन होटल है? फाइव स्टार है। हाँ। Seven star है। एमा दोनों में खास बात का है? एमा खास बात यह है, एक ठोरे में है, हाँ। तुम निकार निकार खाओ। फाइव स्टार वाले में? हाँ। और सेवन स्टार वाले में? एक ठोरे में बटोर बटोर खाओ। बटोर बटोर खाओ। हाँ। अबे साले। तो सस्ता कौन परे? सस्ता कौन परे? यह परे सस्ता। फाइव स्टार वाला? फाइव स्टार वाला, हाँ, सस्ता परे। चलो, यही में खाई ली फाइव स्टार है। बढ़िया होटल है, चलो। चलो, चलो, वही में खाए, चलो। बढ़िया होटल है। आप का हो भैया? हमें एक शायरी याद आ गई। हाँ। शायरी याद आ गई। शायरी याद आ गई। आज क्योंकि हम अपनी बनाई हुई शायर कहते हैं। अच्छा, खुदे बनाओ। हाँ। भूख बहुत तेज लागे भाई। नहीं, पहले शायरी सुन लो तो आगे चलो। 2-3 दिन हो गए खाए ना, एकदम पेटवा सार चरचरात बा। चलो भैया, बल भाई खाए। अबे साले। हाँ। बहुत, चले, चलो सुनाओ शायरी। पहले शेरवा सुन लियो तो। सुनाओ, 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 सुनाओ। शेरवा है। हाँ, हाँ। शेरवा याद आ रहा है तो याद। दिमाग खराब हो जाएगा, मैं कैसे आदमी मिल गया यार। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। चूतिया उतिया हो यार, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। तब मैं तो रात में चड्ढी पहन के टहरत था। हमारा आदत है, घाम ना लागे खोपड़ी में। तू यार भूख बहुत तेज लगे, तू भाई शायरी सुनाओ, तू शायरी सुनाओ। शायरिया है। हाँ। शेर कहते हैं मगर कह नहीं पाते। अच्छा। शेर कहते हैं मगर कह नहीं पाते। वाह, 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 वाह। ले लेते हैं लेकिन थाम नहीं पाते। वाह, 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 वाह। मुर्गी की तरह इतना न कुड़कुड़ाओ। वाह, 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 वाह। मुर्गी की तरह इतना न कुड़कुड़ाओ, अंडा देना है तो खड़ाई में गुजर जाओ। वाह, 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 बड़ा बढ़िया शायर कहा थे यार भैया। चलो भाई, भूख बहुत तेज लागी है। भैया, कहाँ ले चलता तेरे, भूख लागी है हमरे, कुछ पूछा ना। अरे यार, भाई, वीआईपी होटल ले चलता है, वीआईपी होटल में खाना खाओ। कहाँ भाई, तोहार वीआईपी होटल बा? आओ, चलो। अरे, हालत खराब है, भूख के मारा हियाँ भाई। यार, हालत खराब जाती है हमारी। होटल में पहुँच गया, घबराओ ना। अरे भाई, पता है, तोहार होटल कहाँ है? हाँ। अब मजा आ जाए, बटोर बटोर खाओ। यार, कितनी दूर बा यार, भूख बहुत तेज लागी। अब दूर नहीं, आओ, चला, आओ। हैंड वॉश में हाथ धो, चलो। हैंड वॉश है। हाँ, हाथ धो, हाथ धो। यार, भूख बहुत तेज लागी है। हवा धो, चलो, जम के खाओ। हाँ। चलो। चलो, आगे चलो, खाओ, जम के खाओ। चलो। जल्दी चलो, चलो, चलो। चलो, चलो। ए, चला, खाओ, तुरंत खाओ। परसा भाई, चलो। ये होटल आया यार। हाँ, हाँ। अरे यार, सारा सब चूतिया हैं, सारे गाँव वाले सब पागल हैं इनके बीच में, जो सब सारे चूतिया हैं, सारे हमका पागल समझे हैं। एक तो भूख के मारा हियाँ हमार हालत खराब बाटे। मम्मी हमरे पता नहीं कहाँ हियाँ नाना नानी के यहाँ भेज दे, सारे भूसा पैरा, हियाँ सार गवा लेटरिन के बता, बहुत बड़ा ताज होटल आटे, हियाँ खाना खाओ। सारे, सब सारे हियाँ गू मूत खाओ अपने सारे। भागना गू मूत खाओ, एकदम मारी दिमाग खराब कर दिन। भूसा पहले लाओ, अम्मी के लगे हम फोन लगाई पहले। बहुत तेज भूख लागी है। उठाई लो अम्मा फोनवा। हेलो। हाँ अम्मी, अरे हियाँ कुछ कहो, हाँ, नाना नानी के आज के बाद हम तब भेजे ना, एकदम पूरा भूख हमारा एकदम हालत खराब हो गया हमारा। एकदम यार सुखा के लकड़ी होइगा, हाथ गोड़ टूटे दिन में एकदम। हम 50 किलो के रहेन, 75, अरे वो 25 किलो के होइ गए, एकदम हालत खराब हो गई। हम कुछ नहीं, हम चलाओ भाई, गाँव सार पागल एक गाँव है, हम आए खान बस तुरंत निकल लेना।